जब बताइ देहे तोहका हम कि फरुआ न मारे कहत हई, चपई फरुआ न मारे, चपई फरुआ न मारे, जान ला ठिकाए ना, नाही। चपई मार। का दे पलटुआ लाग जाए रे, पलटुआ लाग जाए रे, लाग जाए रे, अरे, अरे, अरे पलटुआ लाग जाए रे, घात ही, घात ही लाग जाए। अरे पलटुआ, अरे पलटुआ, बस कर रे, बस कर रे पलटुआ, बस कर रे। कौनो देखात नाहीं न, कहाँ चला गएन? लड़कियो, ए लड़कियो, केहू आ हो? लड़कियो है ना देखात, रुका, छोटकिन के बलाई, कहाँ गए? छोटकी, ए छोटकी, का करे सुनिहैं? गोड़े पे गोड़ धई के 8 बजे तक सोवत होइहैं ना, का करे सुनिहैं? आजकल के जुग जमाना बहुत खराब बा भइया। 8 बजे तक सोवत हइन गोड़े पे गोड़ धई के, का करे सुनिहैं? अब लागत बा बुढ़ौती में हमहिन का करे के पड़े भई। केहू सुनाई न पड़े। आजकल के जमाना इतना खराब होइ गया बा कि चली देखी हमरे खेतवा में जरई उरई डाई है कि नाहीं। हमरे दूढ़ी के दारा फरुआ कुदार एक जगह ना रहाई देतेन। पता ना कहाँ धई दे, यहाँ देखात नाहीं ना। ओने अतरे में जहाँ पइहें वहीं फेंक देइहें। समाने के कौनो तेरज नाहीं ना आजकल के लड़कियन के। सबके बेरन ओरन छोड़ उठिया। पटीदार एक एक बित्ता बरे मरियाता, लेकिन हमरे अढ़ैया यही कहीं उतर आई, का करे दूर कहीं घूम के आई। हाय रे दादा, लागत बा कुलवा निकर गे का। अरे दादा हो, लागत बा कुलवा उलवा टूट गे। कौनो देखात ना। टूट गे लागत बा। लागत बा टूट गे। दोनों कुलवा टूट गे बा लागत बा। बतावा, हमारे एक एक पटीदार हाँ, पूरा मेड़े काटि डाए हाँ। अब है आषाढ़ में हम एका बनवाए रहे, रुका आज एका हम खतमे कई देबे। ले, ले, आज एका हम काटि डाउब, ले, ले, देखी ते का करत हन। ले, ले, ले पटीदारऊ, आज मेड़वे न रहाई देब। गोरिया ले। चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ बाड़ू हो। कहो चपई दादा। का हो गजोधर बेटवा तू? हाँ दादा, अरे ई दुपहरिया में गांड फार फार मर जाता, एकर लइके जाबे का? का करी गजोधर बेटवा, बुढ़ौती में हमार करम किस्मते खराब बा। दूठी हमरे नालायक बेटवा पैदा होइ गया। भगवान करे केहू क अइसे नालायक बेटवा ना पैदा होए। देखत हा गजोधर बेटवा, पास पड़ोस में सबके जरई पड़ि गे, अबे तक हमरे एक्को जरई ना पड़ी। जरई के जौन तौन गजोधर बेटवा, देखत हा हमरे पटीदार पूरा मेड़े ओलार देहे हाँ। हाँ दादा, तोहार पट्टीदार। अरे देखे, जब गेहुआ बोआ जात रहा ना, लेके फरुआ गिरावत रहीन है। फरुआ लइके गिरावत रहे ना? हाँ दादा, फरुआ लेके, फरुआ। हाँ। हाँ। रुका, एका हम कुल काट डार। काट डारा दादा, बिल्कुल काट डारा। आज एका हम उलार देब कुल। बिल्कुल दादा, काट डारा। चलते हैं दादा, जय राम दादा। जय राम बेटवा, जय राम। चपई दादा काटा, अबे चलत ही हम पलटू से बताइत है। अबे तोहार पूरी गर्मी पलटू दादा निकाल लेंगे। चली जल्दी जल्दी बताई दी तो। गजोधरवा सही कहत बा, तबे मेड़वा पातर होइए बा। रुका, आज एका हम कुलो गिराई देब, कुलो लार देब। अब जाए के कौनो जाए के थोड़के राहत मिली, ना है जियरा तनन मनन, तनन मनन करत रहन है। अब ठीक बा। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपसी, केहू से काम ना पतोहिया। अरे भाई। अरे, अरे गजोधर, तू का भा हो? का हो गजोधर? ए राजू, तू यही जवानी में अन्हराइ गया, गिर पड़ा, खड़ा हुआ। का गजोधर? अरे तोरो दिन में अन्हरी चापे बा, कहाँ तू आज देखाए पड़ा? अरे बड़े दिन बाद तू तो भरा फगुई कराही, आओ बैठा। अरे दादा। आओ बैठा। जब लाग तो ना? लाग का दादा, आओ लागत बैठा, पतनहार उखड़ गए। बैठा। कैसे चला? का गजोधर बेटवा, कैसे चला हा? अरे पलटू काका, तोहरे लगे आएन है। बतावे। अरे जौन चपई दादा है ना, हाँ, हाँ। तोहार जौन है मेड़वा एकदम काट डारता है फरुआ लइके। का बात करता है? हाँ। कौने खेतवा में बाटे ना? अरे तोहरे गेहुआ वाले खेतवा में कहिन है ना। हाँ। अरे माई रे, कहत रहिन है कि जौन है आज पूरा काट के गिराए देब। देखे इतनी बड़ी बुढ़वा के हिम्मत होई कि बा हो? हाँ, कहिन पलटुआ देखित काव कइ लेत है आज। आज मारब दुई लाठी उल्टी यही है। अरे कहिन पलटुआ देखित आज काव करत है, आज जौन देखा हम उलार देब उनका। जौन उखाड़े के उखाड़ ले। ऐसे बोले ने? अरे काका, ऐसन बोले कहत है, वो तो अगर हम न होइत तू होता तो मारपीट होइ जात। अच्छा, ऐसे बोलत रहा? हम मना कहेन है कि ना काटा, हाँ। मेड़ ना काटे के चाही, लेकिन कहेन कि मेड़ हमारा है बचवा, तू चला जाना है, तब जान ला ठीक है ना, हम भाग के आए तोहरे लगे काका। अच्छा? हाँ। इतनी बड़ी हिम्मत? अरे काका। अरे आज तो हम चलते ही बताई थे, चलते ही हम खेतवा में आए, चलते ही आज बताई थे। जा सारे दोनों जने लड़ा, आग तो लगाई दे ही, लड़ा बल भाई, भग भग भग, चलता ही अब। चपई दादा, आज तो हम तोहका जौन बा बनाए देबे। आज तो हम का कहिया थे, छोड़ब ना चपई दादा का। का जब बताए देहे तोहका हम कि फरुआ न मारे कहत हई, चपई फरुआ न मारे। हे चपई, हे, मेड़ पे कबहूँ फरुआ न मारे, नाही ठिकाए ना। अरे मना करे, हे चपई, मना करे ना, मान जाया, नाही तो आज फिर हमार तहार ठिकाए ना। 108 पे तोहका लाद के भेजब हम। ते हमका 108 पे लाद के भेजबे, हम तोका 112 पे लाद के भेजब। चला जाए कहत हई, पलटुआ है, कहत हई चला जाए, ना मारब ई फरुआ के लुगुरिया बचले होइ जाए। चपैया तोर इतनी बड़ी हिम्मत, आय? पिछली बार वाला भुलाई गया, जौन हल्दी माठा 8 दिन खाए पिए रहा है, आय? तो पलटू के मेड़े में हाथ लगाए है। पलटू, आय? चला जाया कहत हई। नहीं तो पलटू के मेड़े में हाथ लगाए है। पलटू कहत हई दूरे रहा ना, तब की भुलाई गया, तब की वाला भुलाई गया पलटू। पलटू कहत हई चला जाया, पलटू चला जाया, पलटू कहत हई चला जाया। कहत हई पलटुआ लाग जाए रे, पलटुआ लाग जाए रे, लाग जाए रे। अरे, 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 पलटुआ लाग जाए रे, कहत हई, कहत हई लाग जाए। अरे पलटुआ, अरे पलटुआ, बस कर रे, बस कर रे पलटुआ, बस कर रे। पलटुआ छोड़ दे ना, मर जा। पलटुआ छोड़ दे ना, मर जा। मेड़ कटबी ते? अरे, चतैया मेड़ कटबी? ये निकल गया है। चतैया मेड़ कटबी? पलटुआ, ए पलटुआ।